अपने लंका में कितना विपत्ति आई बाटे, ये तू बैठा बाटा। अरे कौन विपत्ति? हमका ना देखात बा कौनो विपत्ति। कहाँ बा? कहाँ विपत्ति बा? कौन और बा? बतावा। या देखा, या देखा, या मिर्गी पकड़ लेबे करे जैसे। अरे सरपंच। शांति। अरे हमका लागत है अपने लंका में महामारी फैले का। अरे सारा मिर्गिया के मारा कर गई तो। या देखा। तो जाए पड़े। हमका लागत है अपने लंका में महामारी आई गई बाटे। ऐसे हमहू से मर गया तो कौनो दुखाई नहीं, ऐसे तू मर गया बे। अरे तो बतावा हम का करी, बतावा। अरे महादेव शिवलिंग ये लाइके स्थापित कर देता। अरे कैसे मिले शिवलिंग, कहाँ से मिले बतावा? अरे तोहरे बहुत दम बाटइ, महादेव लगे जा भकाए उकाए के ले। वो तो हम शिव जी के बहुत बड़ा भक्त हई, हमसे बड़ा भक्त ये तीनों लोक में नाई है। लेकिन के जाए लावइ? तू, तू, तू। तू जावा और का जाए? तोहरे से कहब चला जाई ऐसे? अपन लंका छोड़, अपन लंका छोड़ के जे लंका हड़प ले तू सब। चला के का बता? लेकिन जब तू हमारे गुरुदेव महाराज नहीं, तब तक हम ना जाब। अरे तू सब ढोंगी है, ढोंगी। जाबा कि ना जाबा, ना खुपरिया लाई मारा सही होई जाबा। अरे गुरुदेव प्रणाम, गुरुदेव प्रणाम। अब आदेश करा गुरुदेव, का करी? हाँ जा, अब लेके आवा। अब आई समझ में आई है, तोरे गुरु आ गए हैं। ठीक है गुरुदेव, जैसे कहबा, जैसे ना आदेश करबा हम वैसे करब। हाँ, जा लेके आवा। लेके अपना लंका में लेके आई? हाँ। अरे गुरुदेव, लंका में देखत ही महामारी फैल गई, अपन एक एक सैनिक मरा जात हैं। अब हम मरे नहीं देब गुरु। हाँ। हम शंकर जी से वरदान में शंकर जी के उठाए के लेके आउब, अपने लंका बैठाउब। उनका कैलाश छोड़े के पड़ जाए और उनका लंका के सिंहासन बैठाउब। जहिया अपन लंका एकदम प्रसन्न रहे, प्रफुल्लित रहे, कौनो बीमारी ना आवे। ठीक है गुरुदेव, आदेश करा। जय गुरुदेव। हम अपने लंका का समाप्त न हो जाए, हमरे लंका में महामारी फैल गई। हे महादेव, हे भोलेनाथ, हम कैलाश पहुँच के बाटी। चलते ही। हे महादेव, हम तोका अपने भक्ति से प्रसन्न कइ लेब और तोका प्रकट होए के पड़े। अगर ना प्रकट होबा, तो हम तीनों लोक समाप्त कइ देब। हे भोलेनाथ, हम तोका अपने लंका के सेफ रखे खातिर तोका हमरे लंका में चलाई खोए। ओम, ओम शंकर भोलेनाथाय नमः। ओम शंभु शिवाय नमः। ओम भोलेनाथ प्रकट होइके आइ जा। ओम नमः शिवाय। प्रकट होइ जा, प्रकट होइ जा, कहत ही, कहत ही भोलेनाथ प्रकट होइ जा। सुनत हा? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। प्रकट होइ जा, कहत ही। हमका जनात बा, तू गांजा पिए मस्त हा। तोर कैलाश उठाए देब तब प्रकट होबा। प्रभु प्रकट होइ जा, प्रकट होइ जा, कहत ही। अब ऐसा प्रकट होबा तू। हे भोलेनाथ, अब जिन कहा, अब एक जिन कहा, हम तोहार कैलाश उठाए के फेंक देब। हम तोहार कैलाश पर्वत उठा ले बाटी। हम कहत है प्रकट होइ जा। भोलेनाथ, भोलेनाथ। नहीं अउबा? फेंकत है तोहार कैलाश। हम फेंकत है अब। का परेशानी बा? पहले का कैलाश नीचे करा। अरे नीचे का करी? काहे इतना टाइम लगाया आवे में? हम कब से पुकारत ही। भोलेनाथ, अब जब तक तू आदेश न करबा, हम तोहार बहुत परम भक्त ही, हमरी किनारे भक्त तू ये तीनों लोक में न पउबा। सुन ला। तोका एक वचन देई खोए। जे 1000 साल हमार पूजा करा था, हम ओही के सामने प्रकट होई थे। तोका तबे एको महीना ना भे पूजा करे। अरे ये जिन कहा। पहले कैलाश नीचे रखा। भोलेनाथ, हमरे लंका में बहुत बड़ी विपत्ति आई गई बा। का बा तोरा लंका में? हमरे लंका में महामारी आइ गई बा, कोरोना फैल के बाटे। हमरे लंका में एक एक सैनिक कोरोना होइ के बाटे। हमारे एक एक सैनिक मुँह बाइ के मरत है, नहीं आ आ करत की। प्रभु, तोका हमरे लंका में चले के होए, आ तहार पूरा कैलाश उठाए ले चला वहाँ। तू अब वहीं रहा, वहीं खाना खाला, वहीं सोया, वहीं कुल करा। अरे तू कैलाश पर्वत नीचे रखा। ठीक है शंकर भोलेनाथ, तू कहत है, हम नीचे करत ही। शंकर जी, हम उतनी दूर लंका से तोहरे कैलाश पे आए बाटी। हम तोहका देखे ना, तो हम सोचे कैलाश उठा लेब, तब तोहका आवे के पड़ जाए। भोलेनाथ, बहुत बड़ी विपत्ति आए बा प्रभु। ऐसे कबो बात करा जिन। कबहु न करब प्रभु, कबहु न करब। जौने दिन हम गुस्सा गए ना, पूरा लंका उठा ले। प्रभु, हम तो तहार बहुत बड़ा भक्त ही। ये जिन करा, नहीं करा प्रभु। हमरे लंका में बहुत तेज कोरोना फैल के बाटे। अब धीरे धीरे कुल तो फैल जाए प्रभु। चीज देता है। जल्दी बतावा शंकर भोलेनाथ, हम तहार बहुत बड़ा भक्त ही। हमका बस तू हमरे साथे चला, चला हमरे लंका बस प्रभु। लंका ना जाबै, तोका हम आपन शिवलिंग देत हई। और सुन ला, अगर लंका से जात जात अगर कतो कोनो भी विपत्ति आ जाए, अगर रख देहे, पूरा तहस महस हो जाए। अरे प्रभु, शिवलिंग कतौ रखम न बीच में? नाई, कतौ ना, पूरा लंका में जब पहुंच जाए तब रख्या। अरे प्रभु, जल्दी जल्दी दे हमका, काहे लेट करते हैं? रुक जा, शांत हो जा, ज्यादा गरमावत देबो न करब। अरे ये जिन कहा शंकर भोलेनाथ, ए देव से हम तोका उठा के फेंक दे। कैलाश पर्वत उठाए, फिर तहार लंका तहस महस कर दे। प्रभु, हम तो धंसा जाते हैं, प्रभु हमके बचावा, प्रभु बचावा, ये दलदल में फंसत आई हम। प्रभु, कटु कटु वचन खातिर क्षमा करा प्रभु। अरे प्रभु, गए हम धंसत है प्रभु, गए। प्रभु हमके बचावा। तार अब शिवलिंग के छुए तो तोहार प्रॉब्लम बढ़े। प्रभु गलती क्षमा, जल्दी शिवलिंग दा प्रभु, जल्दी शिवलिंग दा। जय हो प्रभु की जय हो। ला शिवलिंग, और अगर कतौ रख देहा तो तहार लंका तहस महस हो जाए। न रखब प्रभु, न रखब, सीधा अपने लंका में जाके रखब। हाँ। हम जात ही प्रभु। हाँ, जा। आपो जा। जात है। ए भोलेनाथ। जय शिव शंकर भोलेनाथ। जय शिव शंकर भोलेनाथ। जय हो भोलेनाथ। घबरा जिन। लंका का हमरा राक्षस लोग जौन कोरोना फैला बा, ओकर दवाई लेके आवत ही। हमरे शंकर भोलेनाथ दवाई देहे यहाँ। आइ गए। घबरा जिन। बड़ी बड़ी पेशाब लागत बा। अरे, अब इहो की है होई के रहा दतियाए। अब हम कहाँ उतरी, कहाँ उतरी प्रभु? इतनी देहात बा, यहीं उतर जाई। लेकिन भगवान कहे हैं, एक जमीन पर रखा जिन। वाह, एक मनई देखात बा। चलते हैं। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हाँ, प्रभु आए के बाटे, लेकिन कैसे करी, केहू देखात ना आए ना। बहुत तेज पेशाब लगी बा। कहाँ जाए, कहाँ जाए? अरे, अरे भैया, का बा? तहार घर कहाँ बाटे? हमार घर वह देखा, देखा बाटे फौजी पुरवा। हमका चिन्हत है, हम लंका के रावण ही। ई शिवलिंग है। अच्छा, एका लेहे रहा। जय महादेव। लेकिन एक विनती है तोसे। का भा? हम रावण होई के तोहरे आगे हाथ जोड़त ही। हमरा तो पेशाब करे जात ही। जब तक हम ना आई, एका जमीन पर रखा जिन ना। ठीक है, पक्का ना? पक्का। ध्यान देहा भैया। हाँ, ठीक। रखा जिन। जात ही, हाँ। रवड़वा हमका नौकर समझ ले बा। हमार गाय वो भागी चली जात बाटे, अब हम का करी? अभी हमसे शिवलिंग संभरे न, इतना ओजन बाटे, हम एका धई देत ही। अब ऐसा चाहे भट्ठा में जाई। चला, हम जात ही। अरे ग्वाला कहाँ का? अरे, अरे, ई का होइ गई? शंकर जी कहे रहन कि रास्ता में कतौ धरा जिन। अरे, हम कहाँ फंस गए? अब हम का करी? हमार शिवलिंग के गैया वाला, भोसड़ी वाला जमीनिया पर रख देहेस। अब तो हमरे लंका वाले सब मर जाई। और शिवलिंग धस गई बाटे। अब हम का करी? अरे राम हो, अरे राम। ई सरवा, अबे तक ई कहाँ गवा? अबे तक यही पड़ा है। सवेरे आओ, इनका तीन लाठी मार। तीन लाठी रोज सवेरे मारत तो मार दी। हलवा लइ आवा। आवत है। खा। हम आवत है। कहाँ जाता है? अरे कुछ जरूरी काम है, हम आवत है। कहाँ जरूरी? हमका लगा तू लड़की उड़की फंसाए यहाँ, काहे बार बार जाता है? अरे नाही, कुछ जरूरी काम है, हम आवत है। का कहो आज? अरे प्रभु, प्रभु, अरे प्रभु, गलती होइ प्रभु, क्षमा कर प्रभु। आज तोरे ई काम से बहुत प्रसन्न भवा बाटी। अच्छा प्रभु, जौन मांगे चाहे मांगा। प्रभु, हमका ये वरदान दा, हमार लोग पूरा संसार हमार पूजा करे। मैं तोरे नाम से एक धाम बने, लोग तोर पूजा करिहैं। ठीक है प्रभु, बहुत बढ़िया प्रभु, बहुत बढ़िया, बहुत सही प्रभु। हम जात आई। जा। हमका वरदान दे, लोग सब हमार पूजा करिहैं, सब हमार पूजा करिहैं, हमरा दुनिया में नाम हो। जय भोलेनाथ। जय भोलेनाथ। आज हमार तू नाम रोशन करवा देबा, सब हमारा पूजा करिहैं।